काका जय राम। जय राम, जय राम। हम कहे देखुआर वाले आवत हैं और हम कुल बात बताइ देबे। ठीक बा, ठीक बा। तू खाली हाँ में हाँ मिलाए रहा, ठीक है? ठीक बा। और कह देबे लड़के सरकारी नौकरी पावे वाला बाटे, हर एक चीज हम बताइब, खाली तू हाँ में हाँ मिलाए रहा बस। देखा अगुआ भाई, हम जिंदगी में कबहूँ झूठ बोले नाहीं है, जानता है? हाँ। और न बोलब हम। हाँ। काउ करबा तब? तू कुल बताइ देबा यार बाहर। कबहूँ झूठ बोले नाहीं है और हमसे तू झूठ बोलबा? हमार बात सुन। हाँ। हम अगुआ है ने, हम बियाह लड़के करवावत है ने, ठीक बा। हम जेतना कहत है उतना ही करा। तू खाली हाँ में हाँ मिलाए रहा। चला ठीक। वो देखा आई गए। भैया जय राम। जय राम। भैया जय राम, जय राम। बैठे। बैठे भैया। हम ही कहत रहे। हाँ। ई देखत हा जौन स्कूल बनब ना, हाँ। ई कुल नहीं का। और इधर देखा, जितना बाग दिखात पूरा ना, 95 बीघा के बाग आ। अच्छा। ई टोटल है नहीं का। लड़किया सरकारी नौकरी जान ला पाई चुकब हो। अच्छा। हाँ, इंटरव्यू दे गा बाटे। और लड़किया में कमी कौनो ना बाटे, न इनके घरे परिवार में कमी बे। अब ये देखा यार, पक्का घर बन के बाटे, ठीक बा? कौनो दिक्कत बा ना है। चलो ठीक है। हाँ। अरे यार, फोन आइगे, हम आइगे एक सेकंड में। एक बात बा भैया। देखा, ना हमरे पास घर बा, ना हमरे पास दुआर बाटे। अहे जौन स्कूल है ना, ई हमार है ना भैया। हाँ। अहो 90 बीघा बगियो हमार ना है। लड़किया हमार सरकारी नौकरी नाहीं करत। हाँ, दिन भर बर्फ बेचत है, हम छेड़ छेड़ाई थे। ये देखा भैया, हमार टूटही मड़ई है, वो तो अगुआ है, 10,000 यहाँ से लेइहीं, 10,000 वहाँ से लेइहीं, यही नाते उनके इतनी बोल आवत बा। हाँ भैया, तो बाकी कुल ठीक बा ना? तो कहो भैया। हाँ। ई राजू चूतिया बनावे वाला काम ई तोहार का कहिया, तो केहू बहिन बिटिया कैसे फंसाई दे के चाही राजू? मतलब 10,000 रुपये चक्कर मारत तो सबकर बहिन बिटिया की जिंदगी खराब हो जाए। का भा भैया? तू राजू रह गया एकदम दलाल है क्या? 10,000 रुपये के चक्कर में का कहिए, तू मरबा, एक दूसरे की जिंदगी खराब हो जाए। जा यहीं से, हटा, हटा, जा यहीं से। ऐसन भैये, हम सदिये करब आपै की हैं, जाना चाहे जवन होई जाए। चला ठीक भैया। ठीक बा। अगर बढ़िया पढ़ा लिखा बर मिले तोहका भैया, तो हेर के कई ले। देखा, पढ़ा लिखा बहुत मिल जाए, लेकिन तोहरी केतना सच्चा इंसान न मिल पाई। जैसन आपकी इच्छा भैया। हम करब सदिये आपै की हैं, जाना भैया। जाई हमसे? हाँ, जाए भैया।